चल, चल, चल। No, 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 no. अरे, बचा रहा। कैसे ओढ़नी फाटल बावे। उस्ताद। हाँ। ये का करत है? किडनी निकालना है हमको। ऐसे किडनी निकली? हाँ। सब तो चक्कू से निकाला ला। ये भी औजार है वो चौचक। चलो। आज जाना है लालपुर गांव में। कब? अभी निकलेंगे हम दो। अभी? हाँ। मैंने सोचा खाना ना खा के चलेंगे। खाना खाएंगे शाम को। ठीक है, चलो। चलते हैं। कहाँ पर? लालपुर गांव में। हाँ। देखो, कोई घूम टहर रहा है, उसको उठा लो, उठा के उसका किडनी निकालो। चलो, डॉक्टर कहाँ पर? डॉक्टर बोले हैं कि एक किडनी का 1 करोड़। ठीक है, ठीक। जितना निकालोगे उतना देंगे। ठीक है। पहले कोई भी मिले उसका किडनी निकालो, ठीक है? और दवा लाए हो कि नहीं, जो बेहोश करने वाला है? आप लिए होगे ना? हाँ, मैं लाया हूँ, तुम लाए हो? हाँ, ले आया। ठीक है, ठीक है, चलो, आराम आराम चलो, कोई देखे ना। ये क्या है? एक औजार है मेरा। ठीक है, चलो। चलत ही ला आज बकरी के पाती तोड़ब सारे के, बकरी भुखा ली कुल गब्बर के। मने में बोलत ही, चलत ही ला आज पाती तोड़, पाती तोड़। यही पेड़े जमुने पे यही वाले पे चढ़ब, तोड़ब पाती इतना ले, बकरी के पेट भर जाई इतना ले। आज तोड़ब। उस्ताद, 1 मिनट चढ़ा लो। इसका किडनी निकालो। हाँ, चलो। कैसे निकालें? चढ़ेंगे कि? पकड़ो साले को। अरे, अरे, ई कुल का करत बा सबरी? अरे, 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 अरे। No, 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 no. अरे, बचा।